तोहार है? हमार ई भैंस बैठत रही, सियाए के कथरी इतना बढ़िया से रखे रहे। अरे मोरे मैया रे मैया, भैंसिया अब हमार के थब बैठी। अरे यार, हे। परवा से मोर भैया अइले रे ननदी, मोर भैया अइले रे ननदी। हम गाँव पहुँच गए का? चला अब चली गाँव देखे का घरे तनी काम वाम बनत है ना। अरे राम, लगत तो ना हो का घर। चला अब गाय के वही भाई करी। पिया बेच के खियइबा ये पियवा, ना जइहा बम्बई कमाए। ना निकला तो का बात है? अरे का हवा नाई घरा में? हाँ। अते बलमुआ दिहल से गारी हो तरकारी के बिना। अरे केहू बा घरा में? कौन मूड खराब बा? आई गयो तू, इतना बढ़िया नींद आवत रहा, तू तोहू ना आज देहु लिया के अरे कपारे भैया, जा कुछ लियावा, चली दूसर दुआर देखी, कब बस बैठी है, जागत होत मारा सुत गिरा का? और का सुत गिरा है, इतना अच्छा से नींद आवत रहा, तू आए के जगाई देहु। जा कुछ लइके आवा, चली हम दूसर दुआर देखी। का बताई, चला। गयन का? थरिया में अमरूद देखा, ना देखा। ला, ला, आज ढेरे कुछ लिया दे तो है बिना। अरे, मोरी भाई, बहुत अच्छा काम करा था। ले ले झोलवा। हाँ, ले जे का हो झोलवा, बट्टी उट्टी बनावे काम देत है। बहुत ओजिल बा। और कुछ ना, हाँ? और का इतना दे दे, अब और का दे तो हम? का तो हमहू चली सतवा तोहरे। हमहू कतौ मांगा बैसाइत भिखारी होई गए, अरे चली। भैया, का बतिया तो तू का जाबा? तोहार सबके सुनी थे, YouTube पे देखी थे, एक एक लाख के एक एक दिन में कमाई होई जात है। के कहत रहा? हम सुने, रानू मंडल तोहरे ही नहीं गावत रहिन, मस्त एकदम आज फेमस होइ गइन, देखा तो बंगला गाड़ी कुल पाई गई। हमरे सबके 10 रुपये जेबन में है। चली, हमहू सथवा का कम होत है? नहीं, नहीं। जा तब। अरे, सरवा कैसन दुई अमरूद है? थरिया भर के अमरूद रखे रहे, अमरूदवा का होइ गया? लागत उहे आए रही लेके गई। चल तई रुका, कहाँ गई ना, वहाँ चल के बताओ तने, गाँव में होई है, चली देखी तो। हे चाचा, कुछ दे दा। ए चाचा! का रे? कुछ दे दा। का कुछ दे दी? चाउर, गेहूं, आलू वालू कुछ हो, प्याज उयाज दे दा, पैसा वैसा। तब बाबू दाई हके हैं, कुल का दे दी? दे दे। घरे में खाए करते ना, नहीं लिए दे दी। दे दा। दे दे। तार बाप दाई रखे हैं, कुल लिए दे दे। देता ना कुछ बैठा, दूसरा चली तनी। चल, चल, निकल, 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 हट, हट, हट। अरे, क्या भाई के एहरे गई है भिखमंगी, देखू है का? हाँ भाई, गई तो इधर है। इधर गए, ऐसे गए हैं। अच्छा, अभी नसो घर और का? हाँ। रुका तो। तो चाचा, कथी गाना वाना गाय दे देबा? एक कना चार टका बा, एक फूटी कौड़ी ना देब हम तोके। दे दिया, गा देता। लागी यहाँ से, एको पैसा ना हमरे घरे, यहाँ देखत हईन, खाए के भी कुल मरत हन, लड़का बेचारे कुल चड्ढी पहरत हन, बतात हन बुद्धि। रही कुंवार तोहर रखत रहली मान हो, हो गईल शादी भइली दूसरा के धन हो। देखा गाय देने दा। रही कुंवार हम तो हो गए। अरे, का हमारा भैया? अमरूद चुराए के लेके आई है का तै? कहाँ अमरूद चुराए? देखी पहले। नहीं रहे तो अमरूद, रुको, अमरूद रुको, ना। देख लेवे, हम देखते ही है कुछ। अरे मोरी मैया री, ये देखा, अमरूद तो हमार कुल चुरा के लेके चली आई, हम खाए भी ना खरीदे है 500 रुपया किलो। अरे हमरा ना रहा, हम नहीं ले बस। हाँ, तो अमरूद तो ऐसे चुराई। अरे ये देखा, कथरिया के हमरे खोलिया। अरे बस तू धरवा हमार हो। तोहार है? हमारी भैंस बैठत रही, सियाए के कथरी इतना बढ़िया से रखे रहे। अरे मोरे मैया रे मैया, भैंसिया अब हमार के थप बैठी। अरे यार, हे सुन। चुट्टी ना। तोरा हमार। अरे साला, हे हमार बोकड़िया जौन बैठत रही, उ ओढ़निया। बक बक कैसन करे? मार, मार। बाप रे बाप, का बोला है? अरे ओकर देखत यार, मुँह तो भैंस बैठा था, वो मुँहते सुते रहे, वो तो भर ले है, कोई बता दी तो। हे रे, हे, हे, मुँहते सुते ना बे, एके निरमा से रोज धोआई थे, समझे? हो, का समझे था तुझसे हमें? हाँ? का समझा था? चोर समझी थे, और का समझी थे? कौने एंगल से चोर लगा थी? कौने ओर चोर लगा थी? हो गए। ए! भाई, कनवा बहिर हो गया, अब चोराई कहा था? कौने ओर चोर लगा थी? अरे बाबा रे, ये कौने घरे कौने ओर चोर लगा थी अब? इतनी बड़ी बड़ी मोबाइल कतौ चोराए कौने ओर चोर लगा, कौने ओर मंगी लगा थी, कौने ओर चोर लगा थी? का समझा था तुझसे? आई हो बाबा। तोरे सब मतिन ना, कितना ना निपटाई दी। ए, गाँव हल्ला कइ दे रे, गाँव हल्ला कइ दे, चुट्टिन के बजाय ए, मोबाइल के कर, देखी तनी। पागल है का हम? अरे, ई तो बहुत बड़ा लुटेरा लागत सारे। गउँवा ना लूट ले। अरे भागा सारे, भाग। अरे सरवा को का बताई, कुल चोरा लेके। सारी बता। अरे। कट, का रे? मोबाइलिया हमार। ले, साहब, भीख देत रहा, तोहे पता ना लगा, तार मोबाइल मार ले। अरे यार, हम देखे, लेकिन सामने ही देखे, उ तो मोबाइलिया हमार ले चली गई। बाटा लड़बे, गाँव मोहल्ला कह दा कि अरे चोटिंग बजा गुंडिया, हउए कट्टा ले भीख मांगे। अरे, ये फलाने। अरे बाप रे, मूड खराब होइ गया हमार, मोबाइलिया ले गए, का बताई, अगर एक दिन अब भेटा जाइए ना तो।